एक लादी कपड़ा लाए के दइ दिहीं है छाँटइ का। बिटिया के अपने समझावत रहिन कि बाँट के अलगे ना करवा, ना यह लड़ाई झगड़ा करवा, लेकिन मानिस नहीं जौन है। अब हमसे बुढ़ापा में यह मेर में जौन हवे एतना कपड़ा धोए पउबे हम? लाए का जनी कहाँ से लुचकुन निकाल के कुल लाए कुरई दिहिन हमें। हाँ, नाही तो हमका लागत ही जान के परेशान करत है जौन है। मारे भूख के लागे, अबहीं खानो वाना नाई बना है। अम्मा हमरे कनी कई कपड़ा लइके बैठी ताकत हैं, का जनी कहाँ से निकाल लिहिन, तकिया उकिया खोल डारी का ये जौन हवे। हाँ, नाही तो। अम्मा, ए अम्मा, ई कपड़ा कहाँ से निकाल के धइली हुआ? बताओ हमका तुम अब, ई कपड़न का का करी हो? हम कहाँ से निकाल के धइली हन बिटिया? तुम्हारे छोटकी भौजी लाए कुरई दीहिन है कि इका धोवाए डारो आपन। कहिन चाहे तू धो, चाहे अपने बिटिया से धोवा, हमका उससे नहीं मतलब है। आई कपड़ा छान धोए के फैलाई दियो जौन हवे। हाँ, नाही तो का जनी कहाँ के दुनिया भर का लुचकुन बटुअर के लइके आई है, दई दीहिन है धोआवे खातिर जौन है। हे अम्मा, एतना कपड़ा को धोए पाई, बताइ द्या हमका। आ मनइयन की जौन हवे राक्षस वाक्षस एकदम समझ लिहिन हवे भौजी हमका। हाँ, नाही तो जब से अलगे भई हवे तब से एक तिनिन का काम नहीं करती, उनका तबीयत खराब रहत है। आ जब सब एक मरहा बड़की भौजी सगरी टहल करती रही हैं, तब नीक सूख रहती रही, जौन हवे कुछ उनका नहीं पिरात बिथात रहा है। थोड़ बहुत अपना टहल करवाइ लियती रही। अब तो एक गिलास यहाँ से वहाँ नहीं करती, उनका का जनी का होइ गवा है। हाँ, नाही तो। और कौने नाता तुमका मिनहा करत रहिन कि बच्ची रहइ दे, बाँटे के ना आग लगाए घर मा, बाँटे के आग ना लगाए घर मा, जौन है आई। लेकिन तुम मानियो नहीं, तुम अपने मन के करे लागत हो, जहाँ जौन पावत ही तौन बिना सोचे विचारे जौन है। तुम सोचियो छोटकी भौजी अलगे होइ जइहैं तो तुम्हार मान जान ज्यादा होइ जी, तुमका बढ़िया अपन तुम्हारे ऊपर ध्यान दिहैं, तुम्हार बर बिदाई अच्छे करिहैं, लियो अच्छे बर बिदाई करवाई लियो अपन। तुम मिनहा करें, लेकिन हमार बात तुम मानी को थोड़ा, हमसे नहीं बना तुमका जौन हवे आग लगावत, तो गयो अपने भौजी से आग लगाई दिहु। लियो अब अपन झेलन लइ जाओ, धोओ जाके कपड़ा लत्ता, हम तो न जाब धोआवे, चाहे जौन होइ जाई। हाँ, नाही तो। ए अम्मा, त का हम जानत रहिन हवे कि यह मेर होए जौन हवे? आय, हम त सोचन तुमहू आरामे में रहियो, नीक नीक खाए पिए के पइहो आपन बढ़िया, तुम्हार सेवा पानी करिहैं। हमका का पता रहा कि एकदम से जौन हवे करि जइहैं, कुछ करबे न करिहैं जौन है। हाँ, नाही तो। हमारे बारे में तुमका एतना सोचे के रहा ना, तो तुमका हियाँ घर मा अलगी के अलगा नहीं करवावे के रहा, ठीक है? मोटकी जतना हमार कइ दिए थे, वतना को न करी बच्ची, न तुमहिन बिटिया, तुमहिन न करिहो, ठीक है? अब लइ जाए का, धो जाए का, अब खाना माँगे लागे, भाई खाना नहीं बना है। आ चूल्हे बनावे के रहा तो हमरे आँखी में लागत है धुआँ, हमार आँखी वैसे पिराती हमें, हम खाना वाना ना बनाउ पउबे, जानियो? अब चाहे खाना बने के लइ जाए, कपड़ा धो जाए के, आ चाहे कपड़ा धोए के तो खाना बनाओ, जस तुम्हारा मन कहे तस करो आपन, हाँ नाही तो। महतारी ना दुश्मन भय बाटी हमार, बतौती चाहे खाना बने के ले जाता ना कपड़ा धो, आ चाहे कपड़ा धोए के तब खाना बनाओ। ए, यौ हमका जौन हवे एकदम से उ समझ लिहिन, नौकरानी बनाए के धई दियती गई है सास पतुआ मिल के। अतना खाँची भर बर्तन भाई मान धोए के लइके आई रही ना हवे। अब चली खाना बनाई चली के, फिर जाई कपड़ा धोई जाए, सगरा दिन यही मरा के, फिर संझा के महारानी जी के चाही के जून होई जाई, तब चली उनका चाय नाश्ता कराई, फिर खाना के जून होई जाई, खाना बनाई खवाई मांजी धोई, फिर रात में कहूँ पहुड़े पे सबेरे उठी फिर वह काम। इससे अच्छा तो हम अपने ससुरे में रहित। हाँ, नाही तो हुआँ तना टहल तो नहीं परत हवे हमका। बर्तनवा पटका जात है, बहन का बताइत है हम। ए, नहीं तो हमरे हियाँ बर्तन पटकती हैं। अब का घा बच्ची, हमार तबीयत नहीं ठीक रहत है, आ तुम हियाँ हमरे घर के बर्तन पटकत फुआरत हो, हैं? का चार ठो काम करे के पड़ जात है, बर्तन पटके फुआरे लागी हमरे हियाँ बहिनी। आ बर्तन फरके फुआरे को तो जा अपने ससुरे वहीं बर्तन पटके फुआरो जाई के, जानियो? हाँ तो भौजी, अकेले हमहीं सगरी टहल करित है, जब से अलगे भय है जौन हवे, तब से तू जौन हवे एक्को टहल नहीं करतू। काहे के बताई दियो हमका? आय, काहे के नहीं करतू एक्को टहल? तुम्हार तबीयत खराब होई गए। अब बड़की भौजी के सथवा रहती रही है, तब जौन है थोड़ बहुत टहल कइउ ले आती रही है जौन है। हाँ, तो अलगे हुए तुम्हारा मन रहा ना, हमार तो मन रहा नहीं हवे। तुमहिन तब आगी लगायु है, जौन है झूठे झूठी बोली के जौन हवे आगी लगाई दिहु हमरे देवरान जेठान में, बंटवारा कराई दिहु है। हैं? तुम चाहतु तो हमार दोनों जनी के बना रहा जैसे बना रहते जौन है, ठीक है। तुम आनी पूछी जाती, अपन जौन हो सकत हम दीत, जौन हो सकत वह देती, लेकिन तुम जौन है सोची कि लाओ अलगे करवाए के छोटकी भौजी के सथवा रह के खूब अच्छा के मजा ले ले, तब लियो मजा, जा कपड़ा धो जाए के खाना हाली बनाओ, ठीक है। चाहे तू करो चाहे अपने महतारी से करवाओ, हमका उससे नहीं मतलब है, यह बताए दीत हवे। हाँ, नहीं तो आज कह दीत है अम्मा, एकरे बदिया ना करबे, ठीक है, यह जाने रहो। चली जाब अपने घरे, अब आज तो हम ओकर दीत है, बिहान इनका बुला लियाब, अपन चली जाबे, आ नहीं है ये तो अपने चली जाबे जौन हवे। हाँ, नहीं तब हियाँ ना रहबे, तनी टहल करे के हमरे बस का नहीं हवे, यह बताए दीत हवे। ए बिटिया, तुम तो चली जइहा अपने घरे, हम कहाँ चली जाई, बता दिया हमका। हमरे जू का नरक हम कुछ नहीं जानित हवे। लइ जा पहिले कपड़ा धो जाई के, ऊके बदिया बनाओ खाना उनका दिया, नहीं अब्बे अइहैं महारानी फिर चिल्लाए लगिहैं। जानियो, हमरे मोटकी अस केहू ना होई पाए जौन है। हमका का पता रहा है कि जौन हवे हम यह मेर करबे तो हमहिन का एतना बड़ा नुकसान झेले के परे। हाँ, नाही तो हमके लागत है 10 रुपया हाथे पर ना धरत जइहैं। हमका वैसे जाए के परी ससुरे, मार बेइज्जती होए। हम सोचन ना 4-5 महीना रहि के आपन जाबे, 2 महीना नहीं बीता। अब हमका अपने से जाए के परी, कितनी बेइज्जती होई का कुल पंचे नहीं सोचती जौन हवे। नानी अपने जाति कुल बिगाड़ के धइ लियत हवै। हे, नाही तब अबकी जइबो नानी, एक्को रुपया न पइहो जौन तुम सोचे रहे, अहिल के छोटकी भौजी भर दिया है, बाँध दिया है, अब कुछ न पइहो जौन है। वहाँ मोटकी भले तुम्हार बर विदाई दइ दियाती रही, वो कर दियाती रही हवै। कुछ रहा करे चाहे नहीं रहा, अपन धोती धता जौन नैहरे पाए रहा रही, धरे रहती रही, तुमका दइ दियाती रही हवै। है नाही तब। महतारी हमार छोड़ के कुल चल दिहिस। अब एतना कपड़ा लइ जाए, धोई जाए, एक खाँची में बर्तन माँज के लाइन, अब कपड़ा धोई चले। ये हमारी मैया हो, एतना कपड़ा छोटकी लाए के दइ दिहिस हिनका धोआवे खातिर। आ ई कपड़ा तो धरे रही बहावे खातिर बहिनी, तो ई काहे धोवावत है इनसे जौन हवे? हाँ, नाही तो। हम कुछ बोली तो कहूँ चिल्लाए न लागई, आ छोटकी कहूँ ना आवे हमका बोले लागे जौन है। हमका ई देख नाई जात हवे, यह मेर करत है छोटकी जौन है। हाँ, नाही तो। मोटकी, ए मोटकी! अब का करी दादा, अब तो गोहराए बताई आइगे जानो खेते से। हाँ, नाही तो जाई बहिनी, नहीं तब यह बोले लगिहैं हमका कि हुआँ का करे गए रहे, जब बाँटी बूट के अलगिया कई दिहिन हमें तब जौन हवे। जाइत है, रौती नहीं, यही तो कुल ऊ का करिन हमें, बाँट बूट ऊ का अलगे करवाइन है, यही तो अब बैठा है आपन रुआवे। लइ जाए बहिनी धोए दी आज, बिहान चली जाब, अब न रुकबै हम हियाँ, आ न कब्बा बउबै जौन है, हाँ नाही तो आपन बेइज्जती हुआँ सहि लियाबै जौन को कुछ बोलिहैं कहिहैं तौन बोला कहा करिहैं, लेकिन हियाँ अब न उबै कब्बा। एतना बहिनी गोड़ हाथ कुल पिरात है, मोटकी रही हवै, बिना जौन है हाथे गोड़े में हमरे तेल लगाए राते मीजे खूंजे सोवत नाई रही, चाहे जेतना थकी रहे, चाहे जेतना टहली रहे, आ चाहे बहिनी जेतना देर होइ जाए, लेकिन हमार हाथ गोड़े दबाए बगैर सोवत नाई रही है। आ जब से बहिनी अलगे भा है बाँट बूट के, ई बिटिया के कहे हम आई गएन बहिनी, कुल होई गए रद्द हमरे घर मा। हाँ, नाही तो का बताई जौन हवै, एतना कुल हाथ गोड़ पिरात है बहिनी कि कुछ कहे के नहीं। हे अम्मा, अब ना हम रुकबै, जौन हवै, इनके लगे जाए तो फोन कइके बात कइ लियाबै, देखिए का कहत, हम चली जाबै जौन है, अब ना रह पउबै अम्मा हियाँ, हम एतनी टहल अब ना कइ पउबै हियाँ रहि के। ए बिटिया, जौन 4-5 महीना कहि के आई रहे ना, अपन बेइज्जती हुआँ जइहे करइहे, नैहरो के बेइज्जती करइहे, अच्छा, अब तुमका ई का तो झेलहिन का परी 4-5 महीना, हाँ, नाही तो ऐसे कैसे चली जइहो जौन हवै, हैं? हम बेइज्जती झेल लियाब अम्मा, लेकिन हम हियाँ रहि के भी एतनी टहल ना कइ पउबै अम्मा, जौन है। हमका नहीं पता रहा कि हम यह मेर करबै तो एकर फल हमका यह मेर मिली जौन है, नहीं तो हम कब्बो ना नाव लियत कि छोटकी भौजी के अलगे होइ जाओ, हाँ, नाही तो। काहे के मारा तुमका हम कहत रहिन हवे, आय? हमका पता रहा छोटकी ओतना टहल वहल नहीं करत है, न करबै करे जौन है। आय, मोटकी है आपन केतनी टहल करत रही हो, तुम्हरो आवत रही हो, तुम्हार हाथ गोड़ दबाए दिए, राती में सोवत रही हो, तेल लगाए दियत रही हवे, आय? तुम्हारे बारे में तेल लगाए के जौन हवे कर दियत रही, मूड़ दबाए उबाए दियत रही, मीज दियत रही हवे। हमार कत्ती सेवा करत रही, कपड़ा लत्ता छाँट दियत रही, तुम्हारो हमारो छाँट दियत रही। आवत रही ससुरे से कबई लागत रहा तुमका कि जौन हवे एको दिन तुमका एको टहल करे के पड़त रहा हुए, एको गिलास पानी लइके तू पियत रही हुए, हैं? एतना तुम मारी उकर जागा कइ के धइ दिहु कुल हियाँ कि तुमसे हम का बताई अब जौन हवे। तुम तो अब जाए चली जइहो, अपन हो थोड़ बहुत दिन ताना बोली सुन लिहा, सबके बेइज्जती अपन कराए लिहा, नैहरे तो जौन बेइज्जती करवइहे तौन करवउबे करिहो, उहके बदिया फिर जौन हवे तुम तो आराम से रहिहो अपन एक हियाँ, हियाँ परेशानी तो हमका उठावे के परी। हमार हाथ गोड़ वैसे पिरावा करत है, आँखी में धुआँ लागत है, पिरावा करत है अँखिया हमार, कुछ हम टहली न कइ पउबे, तुमका जौन है ओकर कोनो वही नहीं हवे। नहीं, जब तुमका यह मेर करे के रहा बिटिया, तो तुमका वहिन का नहीं रहा जौन है, आ एको धोती वोती न पइहा बर बिदाई, तो वह बूढ़ा हो जी तुम्हारी ताना मरिहैं कि नैहरे सबकी ऐसन का भवा कि जौन वैसे चली आयु है। हे अम्मा, हमरे लगे पैसा रखा हवे, हम अबकी अपने हियाँ से लइके आए रहनी, हमका दिहे रहे 20,000 रुपया, हम धरे हन, हम आपन वही से कुल खरीदारी कइ लियाबे, आ हमका नाई चाही अम्मा हियाँ कुछ, ठीक है? आ कौनो बेइज्जती ना होई, कहि दियाबे बूढ़ा से कि हम चली आएन जौन हवे, ये फोन करे रहे, इनसे कहि दियाबे, ये फोन कइ दिया है, हाँ, हमरे लगे आ चौराहा पे ही है, हम वही चौराहा से हमें लइके चला जइहैं, आ हम आपन कुल सरसामान बर बिदाई के खरीद लियाबे। लेकिन अम्मा, अब हम हियाँ रहब नाई, एक दिन नाई रह सकी थे अम्मा। अरे बच्ची, त तुम त अपने ससुरे में 5-6 महीना कहि के आयु है, और रुको जौन हवे, अबहीं ना जाओ जौन है ना, नाहीं तो जौन है अब हियाँ नैहरवा के तुम्हरे बेइज्जती होई। सभे का कहिहैं कि इनके महतारी जौन हवे बिटिया के अबकी अपने राखिन नहीं पाइन। अब देखो जौन हवे 10-12 दिन बाद होली आवत है, तो होली वोली कइ लियो तो जायु आपन। हे भौजी, अब ना रह पउबे हम हियाँ, हम होली वोली अपने हियाँ करबे जाई के जानियो, हमका हियाँ होली वोली नाहीं करे का है। हाँ नाहीं तो अपन होली तुम पंचे करत जाए, हमका नहीं करे का है होली वोली अब। लाय आयन बहिनी लाइन पाइन का, ए नाहीं तो बहुत ये उड़ती रही हमें, बाँट लियो, यस कइ दिया तो बड़कई जिज्जी वस होइ जाई, यस कइ लियो भौजी, वस कइ लियो भौजी, बड़ी ललची में रही हमें, गरूरे बिदाई करवावा चाहत रही, अबकी 10 रुपया हाथे ना धरबे, होइ गइन के बिदाई उदाई। दुलहिन नाई रुका चाहत है तो जाए दियो आपन, एक आठ धोती वोती हुए तो आपन बर बिदाई कइ दियो इनका, आपन जाए जौन हवे। कहाँ बूढ़ा धोती वोती रखे हवन, अब जावा चाहती है तो जाए वैसे। अबहीं हमरे लगे धोती वोती तो नहीं हवे, हम बर बिदाई ना कइ पउबे अबहीं। और जौन हवे इनका अगर रुके हो तो होली बाद जाए आपन, तो भले बर बिदाई कइ दियाबे। हाँ, नहीं तो ये अबहीं जौन है पैसा पठउबे नहीं, होली ले पठइहैं, तो धोती वोती भले खरीद के दे दिया, हम अपने लगे नहीं रखे हैं धोती वोती, जानियो। हे बच्ची, रुका, जाओ ना, होली कइ के जायु आपन, ठीक है? हाँ बहिनी, मोटकी जौन कहा सहिए कहत, होली कइ के जाओ। अब 10-12 दिन बाद होली है, आपन होली कइ के जाओ, नहीं ससुरे जइहे बेइज्जती करवइहे तुम हमारो पंचन कई, आ जौन हवे तुम्हरो तमाम बेइज्जती होई, ताना बोली अलग से सुना करिहो अपने देवरानी जेठानी के, जौन हवे अपने बूढ़ा के, आ जिंदगी भरे खातिर होई जाई तुम्हरे लिए, समझेउ? हे भौजी, अब न रुकबे हम, हमसे टहल वहल नाहीं होत है तना, अब न रुक पउबे भौजी, हमका अपने ससुरे में तनी टहल नहीं करे के परत है। जेठानी है, एक जनी देवरानी है, तीन जनी है, हम आपन मिलके कइ लियत रहन, कुछ नहीं जनात रहा भौजी, अब ना हम रुका चाहित है, हम अपने घरे चली जाबे, जौन बोली ताना मारे जे तन सुन लियाबे। हे बच्ची, रोऊ ना, ठीक है। अबहीं तुम्हरे भैया स्वयं कहत रहिन हवे कि जने बच्ची कहत ही जाए खातिर, अब 8-10 दिन बाद होली हवे, उनके ससुरे में सब का कहिहैं करिहैं। भले से बच्ची हम पंचे अलगे होइ गयन हवे, लेकिन तुम्हार तो दोनों घर हुए ना, चाहे हमरे हियाँ रहा, चाहे छोटकी के हियाँ रहा, जौन हवे, कौनो महानु नहीं हवे, ठीक है। अब भाई हमरे ओत्ती कमाई धमाई नहीं हवे, उतना नीक खाना वाना ना पइहो, लेकिन ई हवे कि बच्ची जौन रहे तौन हम, जौन हवे तुमका खवउबे पियउबे, कौनो उमहन दिक्कत नहीं हवे। हाँ, नहीं तो, और हम तो नहीं चाहत रहन बच्ची कब्बो कि बंटे चुटे जौन है, लेकिन तुमहिन जौन हवे मार लागी रहो कि बंटि जाए, बंटि जाए, दोनों जनी अलगे होइ जाए। तो बच्ची कब्बो यह मेर को घरे नहीं कीन जाता है, जानियो। तुमका तो और खुश हुए के रहा कि चलो सबके घरे बंटि जात, हमरे घरे देखो, हमरी दोनों भौजी केतना मिलजुल के रहती हवें, कब्बो केहू से न झगड़ा न लड़ाई। हमरी अम्मा के केतनी सेवा पानी होइ रही है, टाइम टाइम से उनका खाना पानी मिल रहा है, कुल होइ रहा। तुमका तो इमहन खुश हुए के रहा बच्ची, लेकिन तुमका यह मेर नहीं करे के रहा जौन है। हाँ, नहीं तो। हे भौजी, हमका माफ कइ दियो, हम थोड़े लालच में आइ गए रहन कि छोटकी भौजी अलगे होइ जइहें तो हम जौन कहबे तौन हमका वह दीन करिहें, करा करिहें। एक मारा हम ई कुल करन भौजी, हमका माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भौजी, हमका माफ कइ दियो, सब एक मा होइ जा भौजी फिर से। बच्ची माफी न मांगो, तुमका जौन है, तुमका हम तुमसे रिसियान नहीं हवन, न तुमका हम कुछ कहि रहिन, खाली तुमका ई एहसास देवावत रहिन हवे कि जौन जब परिवार यकमा रहे, हंसी खुशी से रहे, तो महन जौन है ये कुल मेर नहीं करा जात है बच्ची, बस और कौनो बात नहीं है, ठीक है। और रो वो ना जौन है, और रहा होली वोली कइ लिहो, जब तक तुमका रहे के तब तक रहा आपन, यहाँ कौनो दिक्कत ना होए बच्ची हो तुमका। हाँ बच्ची, तुम रहा जौन हवे, तुमका कौनो दिक्कत न होए, तुम्हार विदाई हम बढ़िया से करबै। जानियो, जब तक तुमका रहे के तब तक रहा। खाली यह तुम जौन करत रही, यहर के वहर लगौती रही, यही के मारा हमरे रिस लागत रहा। हमसे बार बार तुम कहत रही कि बांट के अलगे होइ जा, बांट के अलगे होइ जा। हम कहन चलो अलगे होइ जाई आपन, तुमका थोड़ा सबक सिखाई दी, बांट के अलगे करवावत हो तब। तो वही के मारा तुमसे तनी टहल करवा रहे ना बच्ची, हमका टहल वहल तुमसे कुछ करवावे के नहीं, ठीक है। हाँ, कब्बो हमरी देवरान जेठान के बीचे में बच्ची लड़ाई झगड़ा ना लगाए, ताकि अकेले नहीं है, कम से कम तुम यहाँ पूछी आनी जा, तुम्हारी अम्मा ना रहे तो कम से कम हमरे सबके साथे इतना नीक से रहा कि तुमका हम पंचे हमेशा आनी पूछी। तो सही कहत हो भौजी, हम बहुत बड़ी गलती करत रहे ना जौन है, हमका माफ कइ दिया जाओ, अब दोबारा एह मेर ना होए भौजी। हम तो ई भुलाइन गए ना कि अम्मा जब ना रह जइहें तो तुमहिन सब हमका आनिहो पूछिहो, हमका माफ कइ दिया भौजी। चला कौनो बात नहीं, ब्यार ब्यार माफी मांगे कौनो जरूरत नहीं हवे। ए नहीं तब सब एकमा रहे फिर से जौन है, उ तो हमहू बड़कई जिज्जी नाटक करेन रहे अलगे हुए का, बाकी अलगे अलगे हम दुइ जनी जान के नहीं भय रहिन हवे, समझियो। बस अलगे हुए का नाटक करे रहिन दूनो जनी जौन है। हाँ नहीं तब दोबारा एह मेर ना करे बिटिया कब्बो जौन है। छोटकी पतोहिया सहिए कहत है, काल का हम ना रही तो कम से कम तुम्हार दूनो भौजइये हैं, तुमका अनिहे पुछिहे। अब अबहीं चली जइहो अपने ससुरे तो तुम्हार बेइज्जती होए, ताना बोली सुनिहो, हमार सबके बेइज्जती अलग से करवइहो जौन हवे। तो हंसी खुशी से रहे के चाही, तुमका का जरूरत है? वो सब एकमा रहे चाहे अलगे रहे, है, तुमका इमहन बोलहिन का नाई चाही बिटिया, आय? जब देवरान जेठानी आए, अपन वो सब जनी जस निबाहे पावे तस निबाहे। तुम आओ, तुमका जौन हवे खाना टाइम से मिल जाए, कपड़ा लत्ता बर बिदाई मिल जाए, वह तुमका लिए बहुत हवे। वो सब जनी तुमसे प्यार से बोल दिए, वह बहुत है बिटिया, आज के जमाना मा जौन है। हाँ, नहीं तो, नहीं के की का आज के जमाना में पूछत हवे जौन है, जेकरे धन दौलत रहत है बिटिया, तेहन कते पूछत हवे। आ जेकरे पैसा कौड़ी नहीं रहत, एका केउ नहीं पूछत हवे। कम से कम तोहार भौजी होरी वह मेर तो नहीं हवे। हाँ, कम से कम तुमका पूछत आनत जानत है, आव जाए लागत हो। देखो, बड़किन भौजी तुम्हरे हैं, आज तक का जब तक गई है, का एको दाई ऐसा नहीं भवा होई कि तुमका बिदाई न दिहे हुए वे, और कि तुमका धोती न दिहे हुए। अपना ना पहिनी हुई है बिचरे, लेकिन नैहरे पाए रही हुई, लेकिन तुम्हार बिदाई जरूर करिन हवे, जौन हवे। आय, हम पिछड़ जाए तो है भले, लेकिन वह कब्बो नहीं पिछड़ी है तुम्हार बिदाई करे में, कौनो चीजियो करे में। हाँ अम्मा, सही कहत हो। अब दोबारा ये मेर न होई कब्बो अम्मा, जौन है, हमका सब जने माफ कइ दियत जाओ बस। चल अच्छा ठीक है बच्ची, माफी वाफी न मांगो, अब जौन हवे हियाँ सब ठीक हवे, और कौनो उ नहीं हवे, ठीक है, और आराम से रहो आपन, और सब जनी बैठत उठत जा, हम अब बनाई थे खाना, सब खाओ पियो फिर नीक से। चलो बच्ची, हमका जौन है माफ कइ दिया, हम तुम्हें साथे अत्ता उ का करे न जौन हवे, लेकिन तुमका जौन हवे सबक सिखाउब जरूरी रहा है, नहीं तुम हरदम ऐसे करा करतू जौन है, अपने तू बिगड़तू कुल, यही के मारा तुमका हम कहला सबक सिखाई दी थोरे बस।